देखा यार ससुर, आज इनके करोड़ों न जीत के गए ना, तब बताया, हमार नाम नितिन नाय। तो देखाए। अरे वो तो देखा लाला अब है। अरे एक्का भागत बा लाला। अरे पुरान खिलाड़ी होइ गए ने। अच्छा। कहे भोसड़ी छुए, कहे को ना छुए के का हम? जब कहब तबे छुइया। बहुत दोगला है रे ते। अरे पीछे ना आए, वो पहले सु बड़का चर्ची चल, चल, बाट, बाट, बाट। अबे साले। ये ले, ये ले, ये ले। राजा जी, कितनी खतरनाक पत्ती है। झांकत यहाँ। भाई चापा पूछा पाई ने भैया, पूछा जिन। इज्जत साथे खिलवाड़ ना, जान ला पत्ती मार इज्जत है। राजा जी। ले भैया इक्का। ले दुग्गी। ले तिग्गी। ले इक्का। अरे साला। अहो भैया, लागत है कि पेल दे पूरा पासा। बहुत लागत बा। अरे गांड में गासा घुसाए सार अब की। इतना जने बैठा बाटा, एक बाटे केहू गांड में बोझ जौन हमसे सट्टा लगाई पावा। ले, ले, ले 20 रुपया। राजा जी, और केहू बाटे गांड में बोझ? ले मोबाइल लगा ले, ले मोबाइल, ले। अच्छा। ये। अबे साले। बाटा भोसड़ी केहू जन टक्कर मियाँ। औजार के साथे खिलवाड़ नाई। ले सारे। ले पकड़। ले। इधर। भोसड़ी के। ले मादरचोद, पत्ती झाड़ भरे, कट्टा हाथ भरे भोसड़ी के। अरे भोसड़ी, तेल बा इतना तेज, हम जनता ही ना रे। उठाओ भैया, पे सब पत्ती ले। अच्छा। भोसड़ी के रंगदारी देखो बे, गणियम चांद देव गोली भोसड़ी के। गलती होई भैया, हाँ, गलती होई गई। पीछे जाई, लाओ। हाँ भैया, ले। ले। ले, पीछे ले। फिर से एक बार। रोम रोम भाइयों। बैगन। चुप। चुप। तो सभी ने मारे तेरे सारे। मसाला पेलबा अकेल अकेल, तो चापब ढकेल ढकेल। ये हमार स्टाइल है, जान लिया आज से। भोसड़ी का अकेल पेले जुटी यहाँ। हे ताश बांट बे। बहन चोद। देखा भैया, हमार पैसा चोराए लेन। अरे जब एकर मौसी भी ओकर विदाई दे रहन, का करे एकर पैसो ले लेता है रे? सारे ओकर मौसी ओकर विदाई दे रहन, का करते ले रे? अरे भैया, अब ओकर पैसा जो है, तिरा ले रे भैया। अरे भोसड़ी के, अब तोर पैसा ले रे। भले पेले गए सारे, तो का और पेला जाग रहा है? हम ना अकेला भोसड़ी के, हाँ, मादा चोद, तोर सब पेला जाता, पूरी पकड़, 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 मार दे, गाड़ी गोली मार दे, रुक जा, ए। ए, रुक, रुक, पकड़ मार दे, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। अरे सारे रुक जा, नहीं गाड़ी गोली मार दे। अरे जल्दी मार, जल्दी मार, गोली मार। आय? का भरे? लगा रे मोर्चा खाए ले बा। ए, ससुर, तू तो ना मोर्चा खाया, दौड़ावा ना, बड़ी बढ़िया लग गवा। छोड़ दे भाई, राजा विधवा जा। तै विधवा बे तोर मेहरारू रे। अरे भोसड़ी वाले चमड़ा की बनाए फिसल जाता। अरे जा भाई, अरे जा, जा। अरे जा, अरे जा, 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 मर जा। ए भाई, लेकिन मारे बाल भी एकदम जान ला मजा आ गया सारे। हाँ ससुर, अपने से रंगदारी दिखावे आए रहन। एकर फोन आए बे रे। हेलो। हेलो, कहाँ बाटे? आओ जल्दी से, कथन चले, चले का लड़की देखे। बियाह सेट होइ गया बे। का मजाक करता है? हाँ भाई, भैया, हाँ, मिलो, हाँ, मिलो। अरे भैया, मत मिला ले थोड़ा। चल, चल, जल्दी आ, जल्दी चल। जल्दी चल। जल्दी चल। हाँ, आइए। चल रही है। जा तो पहले देखे घरे उरे मिठाई उठाई बाग ने, उसे ही जा, जा, घरे चला जा। हम जाते देख के आवे, तबे बियाह हमार सेट होए। ओए, ये लड़चटाई फान दे आ तू। चल रे। चल। नतिया की ससुर। अब की लगन में हमरो बियाह होइ गया है, हमरो चुन्नू मुन्नू हो जाइए। मेहररुआ काली होए, गोर होए, नाही गोर होए, हमहू घरे बाहरे ना निकलब। का बताई भैया, इतना खुशी मिली, कंट्रोल ही ना होत बा अपने अंदर। हो गया बेटे। बांध, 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 बांध। जल्दी बांध। ले चल, ले चल, सारे निकल, बांध, बांध, बैठ, बांध। बैठ। हमका छोड़ दे, लव शंका लागत बा। अबहे लव शंका लागे, चापा ऊ चपान, हगबा नून पिसान भोसड़ी के। अबे तुमका जनता ना, नितिन डाकू नाम बा हमार। हमरे चापे लव शंका ना, हगंसा लागत। मार, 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 चोटी खाता। मार, मार, चोटी। छोड़, भाग भोसड़ी। फोन के करे घरे वाले बताई तो पैसा मांगा, मादरचोद के। मोबाइल नहीं, मोबाइल। ले, मोबाइल लगा। नंबर बोल रे, नंबर। नंबर बताओ। ये नंबर ना याद बा। Number, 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 number ना याद तोरे। नंबर ना याद फुसरी तोहका। हाँ तो चुप, ऊ मराई मार देब ना, लव शंका भाई बंद हो जाए के जाए में। बताओ नंबर से, बताओ नंबर। भैया दादा वाला नंबर हो याद बा हमका। चल बोल, जल्दी बोल। 1, 2, 3, 4, 5, 6, 10। का घंटी याद बा है, पेलवार। Reachable at the moment. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर या अभी स्विच्ड ऑफ है या नेटवर्क क्षेत्र से बाहर है। स्विच ऑफ बता दो। कृपया कुछ समय बाद कोशिश करें। चूतिया समझे, चूतिया समझे, हाँ? दूसरा, दूसरा नंबर बताओ, दूसरा नंबर बताओ, अरे मार डाल भी। बताओ नंबर, बताओ नंबर, बाप के नंबर बताओ। हाँ यार, भैया, ये रहा एक नंबर पर। लगा सारे घरे फोन के। माले वाला बताओ, अपने माले वाला बताओ, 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 बताओ। बोल, बोल, बोल। बोलबे कि नहीं आए रे? भैया, हाँ, वाला एक के नंबर चलावा था, लिखा नंबर वा। तो तोसी 10 नाई पूछा था, जौन एक चला था, वही बोल शांति से। लिखा भैया। हाँ, जल्दी बोल। 09567। हाँ। जो मनवा बना है बात। The number you are calling is either switched off or not reachable at the moment. ये क्या बात है रे? Please try later. अरे मालिक रे, आपके द्वारा विचार ना करवाए पाओ तो, हाँ? विचार ना करवाए पाओ तो, हाँ? ना, ना, यार, एकर पूरे खानदान में गरीब बरे सर। सर, पैदाइशी गरीब है, तो हम ले चल, फेंक सारे, उठा, उठा, मार, छोड़, दादा नहीं खाने उठा ली, फेंक, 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 फेंक। अरे राम हो, बहुत पिरात बा, सारेन बहुत मारे ने। अबे सार आए ना, अबे कन कहाँ रहिए? आज नहीं का करत बाटे। इतना देर कहाँ रहे रे? का बताए बाबू, सार रास्तों में आवत रहे, सारे चोर पकड़ ले, बहुत मारन, पूरा शरीरिया पिरात बा हमार। चल सारे जल्दी तैयार होई, देर होत बाटे। बाबू, एक बात बतावा। हाँ, बोला। लड़की देखाव लिए चलत है। पता नहीं काली होए, गोर होए। बोला यार। अरे चल। बाबू यार, बोला यार। बाबू, लड़की है कि घर दुआर होए का? हाँ। हाँ, वो लड़की लखन लागत बा, इहे है का? धान गिर गया यार सब। का बताई? अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। अरे भाई जरा, भाई। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भाई। रिश्तेदार, अरे बताए ना, एक पैसा ना बताए। अरे भैया, गलती से मिस्टेक हो गई भैया। अब बैठे, बैठे। बैठा बाबू। बैठा बाबू, बैठा, बैठा बाबू। बैठ, बैठ बाबू, बैठ। और बताओ मेहमान, का हाल चाल बा? का बताई हाल चाल, आवते मान वो प्लान टेले है, पूरा शरीर उरीर पिराई लाग। अरे राजू, छोटका भाईवा रहा है, वो थोड़ा मिस्टेक कर दे। तू हो ये गाड़े का करता, जा मेहमान ताई चुस्ता और पानी लेके आओ फौरन जा। और बताओ मेहमान जी। ला मेहमान, चुस्ता पेला, पानी पिया। ले मेहमान, चुस्ता उस्ता पेला, जब पानी चाक पिए, जल्या दवाई पेला। नहीं, नहीं, नाही भैया, पियास तो नाही लाग बा। अब मेहमान यार, अगर एक पानी हमार चुस्ता ना पेले है का, और अगर पानी चाप के ना पिए, तो हमका बुरा लग जाए। फिर जनता या पहली पहली बार ससुराल या ये बढ़िया से हम खातिरदारी कर दे। छोटे। हाँ बड़का भैया। रुक तेरी बहन। ले मादर। हाँ तो मेहमान, अगर पानी दाना अगर अच्छे से होई गई भर पेट, फिर बिट्टी बोलाई, काम धाम आगे बढ़ाई। बुलाओ भैया, देख ले अब। रुका, रुका, तुरंत बुलाओ थे। छोटुआ, जा बिट्टी के लिए आई क्या हो तो देख ले भैया, अरे फिर जाए। हाँ भैया, तुरंत लिया क्या होता है हम। लाखों में बहिना हमार बारू। छोटे। हाँ बड़े भैया। जितने इनके दोनों जने मुँह पानी गिरत बा, उतने खून गिरे चाहिए। ले चला, मेहमान मरम्मत करत हूँ। मेहमान रचिया हर गया, बताओ। हर गया। रचिया हर गया बा। अरे भैया, रह गया, भैया, रह गया, अरे भैया, रह गया। मेहमान, चला, बैठा, बैठा, आ। 12 महीने में पानी नहीं गिरे चाहिए ना, तेजाब नहीं गिरे। हाँ, तो फिर मेहमान, हम ई कहत रहे कि हमार लड़की तोका सब पसंद बा? कहत है बाबू, लड़की देखे में संस्कारी लागत बा हमका। हाँ, ठीक ठाक लगत ही है। लेकिन सारे हमार सरवन बहुत मार मारे हैं अपने साइकिल। हाँ, बहुत मार मारे हैं। लेकिन बाबू, कुछ भी होए, लड़की एक नंबर के हमका लागत बा। भैया, हमका लड़की के पसंद बाटे। सब कुछ त यार ठीक ही बाटे, लेकिन तहार भड़ुआ लड़किया हमका लागे सार सुरती खात है। नाहीं भैया, हमार लड़के सुरती नाहीं खात है। ला बाबू। उठ, उठ, उठ भाई, ये तुरंत। बेबी, बाबू जाए गांड मराओ, तू हमसे बियाह कर ले बस। बाप रे! ए, रुक, रुक, पकड़ मार, जो, पकड़, भोसड़ी, पकड़ ले, बहन के लौड़े।